अरे ए तांत्रिक भइया, तांत्रिक भइया, ए तांत्रिक भइया, तिका जल्दी अउते भइया। अरे कहन रहा इनसे ना जाओ सिवनवा में, बरसात के महीना बाटे, टार्च वार्च लइ लो, लेकिन नाई मानिन दादा, काट लिहिस कान कहाँ वहीं बैठा रहा दादा, अब का करी हम दादा। अरे भौजी रोवा ना, बठिकाए गए हैं, परेशान ना हो तनिको। ए तांत्रिक भइया। का हो भइया, का भा हो? अरे तांत्रिक भइया, तनिका ठिकवाउतो, देखतो गबई भइया का सांप काट लिहिस, गए रहे वही सिवनवा में सझवा के, आ वही कहूँ काट लिहिस दादा, उ फेटार वटार जानो रहा, देखतो तनिका कुछ झरतो फूकतो जल्दी से। गबई भइया, ए गबई भइया। ए दफाली के बाबू, उठ जात हो, हम का करी दादा, उठ जात हो दादा, हम तो बहुत परेशान है दादा। ए भइया, तनिका जल्दी झरतो भइया, ठिकवाउतो जल्दी से। अरे एकदम परेशान ना हो, तोरे सब बहुत सही जगही पे आ हुई जान लियो। अब्बे देखो मैंने फिट कह दिया था, तनिको भर हिलेव ना, अब सही एकदम परफेक्ट जगही पे आइगा हुई जान लियो। फेटार नाई, नाग देवता जो काटे हो तो हम कुछ हुए भर नाई देबे का जान लियो। ऐसन ऐसन मंत्र है हमरे लगे कि सुनत भरे में धरतिया हिल जाए। अरे तांत्रिक भइया, तिका जल्दी ठिकवाउते भइया, देखतो बतवाओ ना ढेर, तनिका मंत्रवा मारो, कोनो टाइट मंत्र मारो, देख के बैठ जाए उठ के। ओम नागम फटा फटा फे फे फटो फे फटा फटा साम ना फट। ओम इकड़म तिकड़म बले मोटरसाइकिल मोटरसाइकिल फट। कुछ काम करता है भइया मंत्रवा? अरे काहे ना काम करी भइया, एकदम काम करी। अब रुको आधा घंटा, देखो कस खाट से उठ के बैठ जात हैं। ऐसन ऐसन मंत्र मारे दो कि हिल जइहैं जतने जो सांप वाप काटे हुइहैं। ओम फिस फिस फिस। ई फिस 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 कवन मंत्र हो दादा? कुछ कहत हो का हो? नाई तांत्रिक भइया, नाई, कुछ कहित नाई बा, मारो मंत्रवा, मारो जल्दी, निकाल उठ के बैठा भइया, यह कहित बा। ओम सर फर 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 फट। जौन सांप आप जहाँ काटे हो वहीं खत्म हो जाओ। फट स्वाहा। अरे तांत्रिक साहब, तिका कहत रहन, जैसे लेट लागत बा, लउते दो चार मंत्र हमहू मरवाए लेते, ऐसे सर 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 तो कहे बा, फट कहे बा। तब एका तो हमहू कह सके थे, लाओ करवा ले, तिका जल्दी हो जाई। अरे मंत्र हुआ सिद्ध किया बा, ऐसा ऐरा गैरा सब मंत्र मारे लागे, तब तो सब जगह ही सब जियाई दिए, तब का करे हियाँ लइके चला आयो, हाँ? अरे नाई भइया, तू मारो, हम कुछ नाई कहा, मारो मंत्रवा, जल्दी जल्दी मारो। अरे भुलवटन, ये तोहरे सब का करत हो? अरे काका, देखत हो गबई भइया का सांप काट लिहिस, वहीं सझवा गए रहे सिवनवा में, अब फेटार रहा जानो, हम लइका आहे झरवावे, काका एकदम से कुछ बोलते नाई है, बेहोश होइ गा है, देखत नाई हो। मने तोहरे सबका दिमकवा घास चरे चला गए रहा हो, ओका सांप काटे बा तो लइके तांत्रिक के लगे आ, वह तो हम अस्पतालवा गएन हेरेन तो मिलो ना, एक जने हमसे कहिन कि लइका तांत्रिक हियाँ गा है, तो भागा भागा हियाँ कोनो में पहुँचेन, ओका मार डरबे हो तोहरे सब का है? अरे नाई काका, तांत्रिक भइया कहत हैं, बस तुरंत हम खड़ा कर देते फट से। कहत हैं जवन जवन मंत्र हमरे लगे बा मारत धरतिया हिल जाई अब्बे। धरतिया नाई, अगर ओका कुछ होई गन तांत्रिक तो तोहार घरा हम जेसीबी से खनवाए देबे का, एक बात कान खोल के सुन लिहो तू। बस यह ध्यान रखे रहो का कुछ होए ना पाओ, ओकर पूरी जिम्मेदारी तोहार बाय का सुन लियो। जब कुछ होई गए तो तोहार घर बची भर नाई है का, कान खोल के सुन लियो तू। एक चीज कान खोल के सुन लियो भुइलोटन, दुनिया में कौनो ऐसन मंत्र ना है कि जे सांप एक विष उकर दिए, जे सांप एक काटा मनई जियाई दिए। ई कुल खाली ढोंग होए का, एक बात सुन लियो कान खोल के, फट से उन्हें अस्पताल लेके चलो, लेट ना करो तनिको भर। हे काका, माफ कइ दो, हमार रोजी रोटी काका यही से चलत है, यही के नाते हम ई कुल करित है, और कौनो बात नाई है, ऐसन कौनो मंत्र वंत्र नाई है कि जौन सांप एक काटा जियाई दियो। लेकिन यही रोजी रोटी हो काका, पेटे में लात न मारो, कौनो मेर चलत बा चलाई दियो, लई जाओ ना अस्पताल तोहरे सब। अरे तो ससुर रोजी रोटी हो तो केहू के जीव लई लेबो तू, आए बझाए के अपने चक्कर में? ओका सीधे बताओ कि अस्पताल लइके जाओ, कौनो तांत्रिक मांत्रिक, कौनो तंत्र मंत्र नाई है ओकर, तो काहे ओका बझाए रखत हो तोहरे सब, आए? एक काम करो काका, एका तुरंते पुलिस बुलाओ, एका लदवाई दो लइके जाए का। ई तो बहुत गलत बात है सब। कह सार नहीं का, तू तो कहत रहो जौन जौन मंत्र बा मारब धरतिया हिल जाई। अरे भइया, उ तो कुल झूठा ही कहत रहन, रुपया पैसा के चक्कर में कुछ मिल जात है, वही से खर्चा पानी चलत बा, का बताई हम। लई जाओ भइया, लई जाओ जल्दी तोहरे सब। तो भइया, एक चीज कान और देही में जितना छेद हुआ खोल के सुन लियो कि सांप काटे के बाद सीधा अस्पताल लई जाओ, जब तक सुई लागी नाई तब तक उ बच नाई सकत, चाहे केतनो तांत्रिक मांत्रिक ओझा सोखा है दुनिया में, केतनो बड़ा अपने आप के तांत्रिक हुआ, कौनो मंत्र उनके लगे है नाई। एक चीज कान खोल के सुन लियो, जब तो एकर बचे के चारा एक्का है कि अस्पताल पहुँच जाबो, सुई लाग जाई टाइम से, तो मनई बच जाई, नाहीं तो फिर ओका मरे जान लियो। अगर तांत्रिक के चक्कर में बाझो तो ओकर जीव लई लेबो तोहरे सब, ई चीज एकदम कन्फर्म है। हाँ भइया, अइसन दुनिया में कउनो मंतर बने नाहीं है कि जौन साँपे काटा उ खतम कइ दिए, विष खतम कइ दिए। उ मनई के मार डारी एकदम 201%, कहूँ लिख के धइ लियो। चलो भइया, चलो, लइ चलो, लइ चलो अस्पताल, लइ चलो, नहीं जल्दी से लइ चलो फट से दादा, कहाँ एक हमरे सब फाट परेन झूठ है।